आईफोन देवाई आई तोहका। बाबू जान ला, हम खुशी के मारा मर जाब। मर जाबे? हना ले मुड़वा फोड़ द पहले। ज्यादा दिमाग ना खराब करा कर, ठीक? हमार बियाह कराइ द्या। अरे जिंदगी खराब हो जाए। का करे तू बियाह के आ जान तो, तोहार जिंदगी ना खराब होई के? ससुर के नाती, तोहार नहीं, जौने लड़की के साथ शादी करब ओके। वो पढ़ाए उढ़ाए जाए क्या ना? पढ़ाए? हाँ। अच्छा है, मतलब दारू तू ही मंगवा रहा है ना? हाँ, कौन? मजा आ गया है, जलेबी रख रहे हैं बाबू मुझे, तो बताए ना। हाँ लौंडे। हाँ बाबू। ई बताओ तै, जब देखा भेंसारे से लइके उड़त है, ये मीट है, और मान ला पेट गड़बड़ हो जाए तो? अरे तो बाबू, हमरे बिना तो ला रहा का और दूसरे बिना ला रहा तू? अरे तोहरे बिना ला रहे हम तो, वो तोहरी खाती हो जा, हो जा करे ही। और 1 घंटा हेरत ही कुल तोहका अगवारे पछवारे, सारा कोर बाल डाए हम। चला अच्छी बात है, बाबू, बाल डाए। अच्छा, वो अच्छी बात यह है। और का? चला ठीक है। अरे हमें ऐसा था खा लेता है चार कौर ना, हम न रहत भूखन मर गया। नाहीं बाबू, तू रहबे, कहाँ जाबे तू? आ सुना, हाँ, अपने मन के जौन बात सोच चुका हो, ओका बताऊ देते तोका। का बाबू? अबकी बर्थडे में हाँ, डायरेक्ट आईफोन देवाई आई तोका। बाबू जान ला, हम खुशी के मारा मर जाब। मर जाबे? अरे ससुर नाती, जा वहीं छोड़ के मोबाइल में बिताओ अब तू। नाहीं बाबू, एक दिन करा हमका बड़ी मोबाइल दे। अरे चुप! साले नहीं के बताओ तो, दुनिया लग बड़ी मोबाइल उड़ती है। ओकरे बाद वो कहती बड़ी दे दही तो खुशी के मारे मर जाबू तू। नाहीं बाबू, हमका खरीद दे, हम नहीं, ना दे, ना दे। हम जान ला, नान के मोबाइल निकालम शर्माई थी, अब स्कूल हम जान थो। आप बेटवा ही छोड़ कर मोबाइल पूरी जिंदगी बिताओ गए तोहका। नाहीं बाबू, खरीद दे, जान थो, जानता ना देब, ना देब। पढ़ाई में जानता, बड़कई मोबाइल में रहत ना, तो ओमा नेट से मंगाए के पढ़ा जात है। अच्छा, हाँ, इहो सही कहा। पढ़ाई। एक काम कर फिर। हाँ। जौन पढ़त है, मेहनत कर ले, पढ़ ले, पेपर कर ले, आप बियाह में अगर मोबाइल ना मिले तो हम खरीद देब तोका बस। अरे तो बाबू, जब हम पढ़ ले, पास हो जाए, तब का करे मोबाइल, तब तो हम कमाए लगा, खुदे खरीद लेब। तो कहे बिना कहा था, खुशी के मारा मर जाब हम। हम खुदे उ जो ना सोचे रहे थे खाती। तो बाबू, दे देना, बड्डो थमा मनौबे करबे। अब मुंह बंद कर ले बस सीधा। बाबू, हाँ, हम फिर स्कूल उस्कूल ना जाबे। और भैया, गाड़ी पूछता है? हाँ। बात रही है, गाड़िया दे देता यार। भैया, हम ना देब यार। अरे यार भैया, 2 मिनट लागे, बाजार जा तो लौट के आओ दे बस। कौनो मैगी ना 2 मिनट में बन जाए, समझा? बजरिया में हो जाए तो 2 मिनट में ना पहुँची कबो। अरे यार, ना आओ तो बताया भैया, यार, तो बहुत जरूरी है यार, बहुत जरूरी है। सीधे से बात यह है, हम ना देब। अरे यार भैया, जान ला, ना जाब ना तो दिक्कत होती है। तो हमसे 100-200 रुपयो ले लिया बस। चला ठीक है, ले ले फिर। पैसवा? पैसवा एक बात देते हैं, पैसो निकाला जाते हैं यार। चला ठीक है, जा लेके फिर। No, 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 no. बस यूं कर। ठीक है। कहो गड़िया। लई गए नोट। अरे यार, का करे, उनका दे दिया तू। तो का करी यार, इन मांगे कहीं ना, इमरजेंसी है। अब यार, हम का दू जने जाए, हम कैसे जाई? तो लख लेना, कहीं 2 मिनट में आवत ही। अरे यार, हाँ, एकदम पगल है, 2 मिनट में कैसे आई गई है? 2 मिनट तो हो ही गया, आई गए। गड़िया से आई कहेन है। यार, गड़िया से ना यार, देखा, अगर गाड़ी घोड़ा चाहे जे मांगे आवे, हाँ। ओका दुनिया भर के कानून बता दे ओकरा, कतो जौन आटे मोबिल फेंक दे आए, कतो पंचर ही है, हाँ। कह दे ओकरा तेल ही ना आए बा। अच्छा। लेकिन देवा न करा। ठीक है, अब ना देब। इंतजार कर ला, आई, चला जाए। इंतजार कर लेबे यार, तैयार होके निकले यहाँ, अब लेट होइए, मूड खराब कर देते हैं, एक काम सही से नहीं करता तू। तोरे भाई पास ना पैसा दिमाग ना बा। अगर हम लेट पहुँचे ना, तोरे मूड़ फोड़ब, यो जान ले। हाँ, तू उनका समझा ना सकते? का हमहू जात बाटे? हाँ ना ले, मुड़वा फोड़ दे पहले। ज्यादा दिमाग ना खराब करा कर, ठीक बा? उनका समझा तो पउबे ना करबे, उल्टा दा हम इनका बिगड़बे। अरे जब ओकरे कम दिमाग है, का करी? कम दिमाग पे इतना कम ना दिमाग हो जाए। उनका बताओगे कि हम दू जने तैयार होते, सिर्फ तू गाड़ी पहुंचा है कि ना कह सकते रे, मेरे भैया भाभी का तो जात बाटे, हम दे ना पाउब गाड़ी। अरे जब इतना ही दिमागवा हो तो करे तो काहे के जौन आटे उ ऐसे रहत, पहले ही बतावा। तू नहीं तरफदारी करे, ठीक बा? कब हमरो बात माने बाटे? नहीं तो बात माने नहीं, नहीं, ऐसे तू बताए बैठी बाटू की। चला फिर पैदल लिए चला तो पता लग जाए। काहे के लिए जाए पैदल? बताए बैठी आप, 10 मिनट रुका, आवे दे, लिया चलब। हाँ, 10 मिनट के 10 घंटा होई, देखा ही। बड़ी 10 घंटा होती है, कचर कचर लगाए रहा तू किलाटियन खान। तू कम बोलत है ना? तो ओसे कम है बोली। उनका समझा ले, ठीक बा? हमरे गाड़ी के केउ देवे वाला होते ना, ठीक बा? वो हमार बाप देहे रहा। अरे त तोहार गाड़ी, गाड़ी हमरे नाम है, समझो कि नाहीं? तो पैसो हमरे बाप के लाग रहा। अरे पैसवा लाग रहा ना, लाग रहा ना, पैसो के रसीदियो हमरे नाम के है, समझो? ज्यादा ना टिपी टिपी ना बोला करा ना, कहते गाड़ी को फोड़ डालब, तू फोड़ डालब। हाँ। और उनका तो तोरिन डालब, जौन बाबू मुंडा ही मुड़ लाई बैठा वाले ना। हमारा मूड खराब है, भैया देव घरा से लाई जाओ, एट बेट सब उठाए। शुभ। ए बेटा। हाँ बाबू। कहाँ? जाते यार दोस्त के यहाँ। अच्छा। मतलब, हुआँ बैठ के दुइ जने पढ़बे। पेपरवा निकाल गया है ना इंटर के। तो रात में पढ़ब, सवेरे आउब, हाँ? अच्छा, जा, ठीक है। अब मुला ई बतावा। हाँ। अबहिने कहाँ जाता है? बाबू, अबहिने शुरू के यहाँ पढ़े गया ना, तो तीन जने हुआँ मिल के पढ़े थे ना। हाँ, बोलाए। अरे तो का यार, सारी रतिया पढ़बे का तू? और का बाबू, दो चार दिन बचा है, पेपर की तैयारी करे क्या है कि? जा, ठीक है, जा। अब निकले अच्छे नंबर से। ठीक है, ठीक। ए, रुक। कावा खान का ही? का रे? स्कूल जाता पढ़े थे? कहाँ जाता? स्कूल ना जाते, दोस्त के यहाँ जाते हैं। दारू की बोतल लेके साले। नहीं बाबू। मतलब हमार पूरी जिंदगी की मेहनत बेकार का ढांचा में लिखे तू। वो हमारा ना हो, बाबू। तो के कहे, बता साफ साफ। अरे उन्हें दोस्त के अटे, उन्हें पैसे दे रहे हैं, कहने लायक रखे रहे। साले वो बहबिंदा, तू बहबिंद हो जाबे। नहीं बाबू, हम पढ़े जाते ही, तोहार कसम। ई काहे के लेहा है तू? अरे अभी हम रखे रहे जानत हो। के पे का? अरे पे है। तो का कौन काम रहने का लग जाएगा, हाँ? कुछ ना बाबू। ना लाल बाबू, ना। पढ़त यहाँ तू। मारा साले हमार नाक करा देबे तू। आदत कब सुधरे तो बोल? सुधर गए बाबू। कब सुधर गए? बुढ़ाए जाबू तो? जाए कि ना पढ़ाई बतावा? ना जाबे कटो। साले नहीं के, अपने मन को हो गया तू। आवे दा महतारी बताई तोहरे आज हम। निकल रहा हमारे घरे, बता देता ही। कहते ही बाबू। हाँ बेटा। कहते हमार बियाहवा कराए द्या। अरे जिंदगी खराब हो जाए। का करे तू बियाहवा के आ जानत हो, तोहार जिंदगी ना खराब होई के। ससुर के नाती तोहार नाही, जौने लड़की के साथ शादी करब ओके। अब तो हमार इतनी शकल खराब क्या है? ना है तो बड़ी नीक यह है। पढ़ाई के नाम पियत यहाँ दारू लइ जाए के। साले नहीं के आया है, जवान लड़ा भाग गए। जब देखा तब मरते रहा थी। आ निकल ले कहता ही। ना देखा था पीढ़ा, उड़ा जड़ देब हम। ससुर के नाती। खा ले, खा। ओ भाई, तोरे भैया कहाँ? देख भैया, साकर खराब है, मोबिल फेंकत है, टायर पंचर है, और ओकर हैंडल टेढ़ हो चुकी है। और कब तोरे भैया मोबिल फेंके लागे? भैया के ना बताते, गाड़ी के बतावत ही हम। अरे तो यार भैया, हम तोरे भैया के पूछत ही ना। हाँ तो भैया के हमारे मोड़ पिराता है, आँख पिराता है, पेट पिराता है, कतहूँ जाइए ना, और हम गाड़ियों ना दे पाओ, यो बताइ देते ही। अरे यार, गाड़ी नहीं मांगा है, उनसे काम रहन तनी के। और हम ना जाई, हम हियाँ ना आए। अरे यार, ये ना घर में होइए भाई, गोहराए सकत है तू। कहो काका। हाँ। हियाँ आवा। हाँ भैया। कहा तई तोरे लड़कियऊ कहाँ गएन? पता नहीं। पता नहीं? हाँ। अरे टकलू को पूछा तई। अरे यार भैया घर में होइहैं। हाँ, तनिक बोलाए देता, काम है। का करे क्या? वो पढ़ाए वढ़ाए जाए क्या ना? पढ़ाए? हाँ। अच्छा, एकर मतलब दारू तू ही मंगवाए रहे ना? हाँ, कौन दारू? बोलवाई? के का? टकलू का, लौंडऊ का अपने हम। कहाँ हम दारू बतावत हम? तोहरिन करामात यहाँ से अभी। एकर मतलब दारू तू पियाओ था उनका ना? हम का करे पियाओ यार? अब खिचखिचाया जिन बोले, बता देते ना, ठीक हो ना परे। नाही, साफ साफ बोलते, हम पियाई तू आज ना समझे कि ना, हम ना जाने। अरे नाम बता के लागी लौंडा हमारे। जा था ना, हम पकड़ लीन घरे में। हाँ। चला, हाँ, बताओ अबे। ना, आज हम ना मंगाए, जानता, हमरे नाव राशि जौन रहा, वो पड़ोसी वाले गाँव ना, ओए मंगाए रहन होइहैं। अच्छा, अब छठा चेला बना चाहता है। अब निकल जा उनके साथ, उनका बोलाए जिन, कतो बता देते घूमे टहरे खातिर। अरे, यक्का दाएं बोलाए देते बस। निकल ले बस चुप्पे, हम ना बुलाउब। का टर्रात है? बस बर्बाद हुआ, हम बर्बाद करता है। कसो? हाँ। बहुत अच्छा धोखा देत है यार तू। कहाँ धोखा दीन यार? धोखा ना जा यार, कहे के बाद यार मुकर जात है, ई बात बहुत हमका खराब लागत है, का जान ले। आ रहे तोरे किहाँ, तोरे भैया से पूछत कहेन, उनके पेट पिरात है, बुखार है, जूड़ी पकड़े बा, उठिए ना, वो घरे में बा। यार हमका कुछ भवा ही ना रहा भैया, ओका जानता है दिमाग ओकर खराब रहत है, का करे ओसे पूछे लाग गया। अरे तू का करी जानता, वो बस्तो लाइन ना पाए ना, बाबू मारे नो रहे, जान गए। अच्छा। निकालत रहे ना। हाँ। ऐसे तनिक छुई के कैमरा में लड़ गए, खट से बोलिस जानते हैं कांच के बोतल। अरे कांच के बोतल तो हम कहते कोनो जरूरी है ना छुई के लड़ के पेटे में भर के लेके चला होते हैं यार। अरे अब इतना दिमाग लगा रहे, बस हम किताबी वाले भर रहे यार। किताबी नहीं सिताबी यार, हमका व्यवस्था करा चाहिए जहाँ से। और तो और। का हो? जौन तू कह रहा बाबू से अपने बियाह कहा। हाँ, हाँ। कहे यार बाबू मारे दो तीन तमाचा, कहन जेके बियाह करब वो लड़की के जिंदगी बेकार हो गई। बात तो भाई सही कहन। अब देखा ना पढ़े लिखे में यहाँ, ना केथऊ में यहाँ, हैं, ना कमाए में यहाँ, तो बियाह करे बड़कवा ना आए ना। पढ़त तो है, पढ़न तो है, तब इंटर तक पहुँचे। ए, पहुँचा बाटे, वह उ लइजा, लइजा, नकल का खर्रा लइजा, लइजा, लिख लेत रहा है। चला ठीक है, हमार मूड एकदम चिराटा मार खाए बाटे, तू और न बोले। अरे तो यार, कम से कम व्यवस्था तो कइ दे भाई। घर हम बा, अभी कहाँ निकाल पाओ, बाबू घर हटते ना है। जा तही कैसो हम चोराए लेब, जा।